निहारत है रे? अरे बड़की अम्मा, हमका बड़ा आश्चर्य होत बाय, तू तरबूज बेचे लागियो? काहे, बड़के बप्पा कुछ पैसा वैसा नहीं देते का कमाए उमाए के? वही का पैसा देइहैं, कौनो कमाबो करथिन जौन हमें पैसा देइहैं? भला वनहिन काटे जाए तो हमें दिए। काहे बड़की अम्मा, झिनकू भैया नाहीं भेजते हुआँ बम्बई से? ए कलुआ, हट यहरी से, ते और बक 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 करत है से। एक तो हमार तरबूज नाहीं बिकत बाय, दूसरे झिनकू भैया भेजत हिन, के भेजत है के नाहीं। आ झिनकू भैया भेजत हिन तो अपने मेहरी ताईं भेजिहैं कि हमरे ताईं भेजिहैं, हमका के पूछत रहे बाय? अब बैठे के वाला दिन रहा, हम कहेन ला नाहीं कुछ करे के बाय, ला तरबुजवे बेची, अपन दो चार पैसा हाथे रहे। हाँ। अरे तो बड़की अम्मा, जस तू बेचत हया ना, वस तो एक ठी चिरई उड़ाए लिए। और हमरे आवत है, कहा तो हम बेच के देखाई, लेकिन कमीशन परे कमीशन। अब भग देख जाए पोता, हरदम तोका कमीशन ही कमीशन परी रहत है, ना एको रुपया बोहनी ना भई बाय। अरे बड़की अम्मा, जब बिकाई जाए तो हमें दिहू, ओकरे पहले ना दिहू, बस एक गारंटी हम दीत हैं। और देख लू, ना तोहार सगरो तरबूज बेचवाई दिए, तो हमार कल्लू नाम छोड़ के लल्लू धई दिहू चाहे तो। चल अच्छा ठीक है, जो इतना कहत हइस तो चल हमार बेचवा तरबूज। संझा के तोहें चाट फुल्की जौन खाबे तब खवाई दियो। तरबूज ले लो भैया, तरबूज 20 रुपए किलो। आवत जा, आवत जा, एकदम लाले लाल, एकदम लाले लाल, एकदम लाल लाल, मीठा मीठा, खूब तरबूज आए है। आवत जा भैया, आवत जा, आवत जा, आवत जा, ले ले, ले ले, ले ले, तरबूज ले ले, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो। जे खाए वो पछताए, जे ना खाए वो पछताए भैया। मीठा मीठा, जे खाए वो पछताए, जे ना खाए वो पछताए। 5 रुपया तो दिहा भैया तरबुजवा। अरे आवा माई, आवा, आवा, बहुत सस्ते लगाए हैं, बहुत मद्दा बा, बहुत, बहुत, इतना मद्दा कहूँ पाउबू ना। आवा जा, आवा जा, रोड के माल सस्ते मा, रोड के माल सस्ते मा, आवा जा। अरे तो कल्लू, जब रोड के माल सस्ते में बेचत है, रोड के माल आए, तो फ्री में दे देते। हाँ। अरे ललका चाची, काव बताई तोहका, तोहरे अंदर ना कंजूसी कूट कूट के भरी बाय। अब तू फ्री में चाहत हो, तो भाई फ्री में तो हियाँ नहीं मिलता है। ई मोटका तरबूज भंडार है, यहाँ बहुत बड़ा भंडार बा तरबूजे का है। आ हियाँ मीठा मीठा एकदम रस भरा मलाई चाप एकदम फेल बा एकरे आगे। अरे दहिजरे के पूत, थोड़ी के कम फेंका, इतना फेंक के उनके सब लपेट लिए। अरे बड़की अम्मा, जानती हो ना, उनके सबसे ना ऐसन बात करे के पड़त है। ले ले तू चाची, बहुत सस्ता बाटे, 20 रुपया किलो तो, 30 रुपया के 1.5 किलो, 50 रुपया के 2.5 किलो, 100 रुपया के 5 किलो, 100 रुपया के 5 किलो लेबू तो 1 किलो फ्री वहाँ पाए। रुकी रे बड़की अम्मा, जाई अपने अम्मा के बोलाई लाई। हाँ, हाँ बहिनी, जा बोलाए लाओ, जा। कई दे रुपया उपया लेके आवे। लावा 2 किलो हमहू के दे दिया। बहुत रोज से सोचत रहे कि तरबूज खाई। जरे जाए पैसा बहिराए रहा तो। अरे आजी, इतना पैसा बटोर के धरे हो, का करबू, इतना पेंशन पावत हो? ले, ले जा, कुल घरे खा, पैसा लावा दिया। अरे भैया, कहाँ पैसा पाई, तो पिछड़ी पाई, दवाई पानी के लाग जात है। अरे बूढ़ा, बूढ़ा इतना बटोर बटोर धरे हैं, लेकिन ये हरदम रोते ही रहत ही ना। उहै बिटिया का, उहै बिटिया का भेजत रही है कुल चीज। अरे जिज्जी, का हमहू से पैसा लेबू? हम तो जाना तोहरे घर ही के मनई होई, सखिया सहेलर होई। तुहू ललका जिज्जी ऐसे ऐसे बात करत हो। अब बड़की जिज्जी हमरे सबसे काहे पैसा लइहैं? अरे टोला पड़ोसिन से लइहैं कि हमरे सबसे लइहैं? हमरे सब तो जान लिया कि हरदम उठत बैठा बा, अपन दाँते काटी रोटी बाई। जिज्जी हमरे सबसे पैसा लइहैं? ई सब बात बोल के उनका शर्मिंदा करत या हो। नाही, नाही, ई बतावा ललका दखिनहा, जो घोड़ा अगर घास से दोस्ती कइले तो उ खाए का हो? पहिले ई बतावा तो। ना तो बात जो सबके टोए तो पलहरे में सरपत बोए, जानियो, ई सबके व्यवहार नाई बाए। उठब बैठब दाँते काटी रोटी, उ अलग बात होई जाए। आखिर हमहू तो दो चार पैसा के घामे घामे दौरी थई। और एक ठी रखे हैं स्टाफ, वहू तो हमें दिए के परे कुछ पैसा वैसा। देख लियो दखिनहा, देखियो, बड़की जिज्जी आपन असली चेहरा देखाई दीन। अब यही देख लिया। हाँ, ललका जिज्जी फुरे कहत हया। देखा, यही घामे में इनके साथे हमार बेटवा बेचारा इन लाग बा कलुआ। घामे घामे और करिया होइ जात बा। लेकिन इनके देखा, इहो ना कहत हैं कि हाँ, लाओ, एकरे महतारी एक दई दी किंचित थोर के। लेकिन जिज्जी चिंता ना करा, एक आइडिया बा हमरे मन में। कौन आइडिया, कौन आइडिया? बताओ, बताओ जल्दी। अरे जीजी, ई है कि खेतवा में इतना तरबूज बोए हैं, अब आज रात के चला जाए, चुराए लाया हुआ जाए। अरे हाँ रे, हाँ रे दखिनैया, तैं तो बहुत बढ़िया बात कहिस। अरे भतार काटी, रतिया में काहे? बड़की जिज्जी बेचे नहीं करिहैं, जब तक बेच ना पइहैं तब तक घरे जइहैं ना। चल अपने सब दुपहरिया में ले आवा जाए, चुराए लावा जाए। चल, चल जल्दी। झूठे कौनो बहाना बनाए दीन जाए कि जिज्जी अबहीं पैसा नाहीं ना, बाद में लइ जाबे। अरे ललका दखिनहा, का फुसुर फुसुर करे हा दोनों जनी? कुछ गलत बोल दिहन का हम, बताओ? अरे नाही जीजी, उ तो बतिया सही बाटे, उ तो हम मजाक मजाक में कहि देन जीजी, और का हम नाही जानित है ना। मुला जीजी, अब आज काव करी, पैसा वही नाही बाय। हमरे सलोनी के पापा चला गए हैं, वैसे न बहिरे का जनी कहाँ गए हैं, और हम भुलाए गए मांगे उ का, और न दियबै करे वही। तो जीजी, ऐसा है तो हमरे एको पैसा नाही बाय, और जब हमरे पैसा होइ जाए जीजी, तो हम तोहीं से खरीदब। भतार काटक बिटिया, कब से पियक्खड़ बनाए का फेरिया में दई गई। अरे हाँ, कौनो बात ना, ना बहिनी, जब तोरे पैसा होए तब लइ जायू। तू लेबू हो दखिनहा? आ लइ ना लेतू, इतना मीठ बाय तरबूज। आ लइ जा अपन जौन है धरे धरे खइहैं, बूढ़ा बुढ़ऊ दइ दू अपन खइहैं। इतना बढ़िया तरबूज कहूँ बाजारी में पउबू ना, ना इतना सस्ता, 20 रुपया किलो तो बाय, कौनो बहुत महंग बाय। लइ जा अपन, दइ दू अपन जौन है, एक आध 2 रुपया कम दइ दू भाई, और का बताई। अरे जिज्जी, लइ तो लेबै करित, लेकिन जौन है ना, हमरे इनके बाप है नाही, कहूँ गा है वनहू, और ना हमरे बुढ़उए जौन है, तो अब हमहिन दुइ तीन जने हैं, तो का लियब, जब सबही रहे, तो लइके जाब। हाँ, समुच्चे पूरा लियबै, कटा कुटा ना लियब तब हम। अब हमहू बादिन में लइ जाब जिज्जी, ठीक है? भतार काटक बिटिया, फ्री में आई रहिन लिए, इनका हम फ्री में दइ दिए। इतना खून पसीना बहा के बोए ना, इनका हम फ्री में दइ दिए। का हो कल्लू, तू तो कहत रहे कुल बेच डाउब। देखत है ऐसे ऐसे मनई आवत हिन गाँव में, ऐसे अच्छा तो लइ चली हुआँ चौराहवा पर बेच दिए। ए, यहाँ आइए वो नहीं सब जौन लुलु लुलु करे, खाए कटत नहीं तो तरबूज लइ पइहैं। हाँ, बड़की अम्मा फुरे कहत हो, चला आओ चली वही चौराहवा। निकरा ना निकरा जल्दी, निकरा बाहरवा हो, मिले खातिर आइल हो, तोहरे गाँव के इयरवा हो, मिले खातिर आइल तोहर गाँव के इयरवा हो। आइए, आइए, मोटका तरबूज भंडार, आपके शहर, आपके गली मोहल्ले में आ गया है मोटका तरबूज भंडार। लाल लाल तरबूज, ताजे ताजे तरबूज, एकदम रसमलाई जैसे तरबूज। आइए भैया, आइए, सस्ते में ले जाइए, 20 रुपए किलो। तो खाइए, और एक बार खाएंगे तो बार बार ले जाएंगे। मोटका तरबूज भंडार।